सरदार, इतना जिन मारा ना, फेफड़वा बाहर निकल जाए। बकलेले यहाँ का सीना निकले, कुआं जाओ का बाहर हो जाए। बॉडी बनावे क बा, हमरे साथे रहे क बा ना, बॉडी बने। और रहे क बा साथे। ठीक है सरदार। हाँ, सरदार के साथे या कौनो चिंता तोका ना रहे। बाकी और जितना मनई यहाँ ग्रुप के, सबका जा बुला लिया बा, ठीक है ना? ठीक है सरदार। आज बढ़िया बड़ी डकैती मारा सारे का। ठीक है। का कर रहा? हाँ। ई सरदरवा का यार, कुछ होए कि नाहीं लूटपाट? देखा। ई सरदरवा कुछ नामे ना लेता है। हाँ, देखा कौनो आदमी भेजे साला, कौनो जुगाड़ उगाड़। यार, कब तक ऐसे बैठा रहा जाए? देखा यार, देखा जाए। देखा यार, कतो व्यवस्था करा यार, ई सरदरवा के भरोसा ना है, हमें तू चली का कतो लूटपाट करे। चला। चला, अपन एकवा चेलवा कहाँ का? एकवा चेलवा यार, चला गा है घरे। चला ठीक है, ओका आवे दे, चली लूटपाट फिर कीन जाए। हाँ, ठीक है। सरदार भेजे हैं दारू की, पता ना कहाँ ले। वाह, वाह। गब्बर। हाँ, चेला। सरदार बोला था। कितना बरे? बड़ी लूट करे का है। बड़ी लूट करे का है? चला यार, कर रही है, लखा जात रहा नहीं, आओ देखी सरदरवा का करता है यार, कितना बरे बुलाओ। रुक जा यार, पहले बैठ के सुरती खा ले, तबे चला जाए। नहीं, चला, वही सरदरवा के लगे खावा यार। सरदरवा की जाए, जाओ, इधर खाओ। सुरती रे यार। हाँ, ले ले। सरदरवा, हम 1 किलो सुरती खात है। हाँ, तो बनवा, रुक जा, फिर यहीं पेड़वा करा बैठ जा। खा ले, जा वहाँ से। बनाओ फिर, कर बनवा जा। बैठा, बैठा फिर। पकड़ा। अगर अगला चेला ऊपर वाली जगह तो फिर वहीं सरदरवा खाए। चुटकी 90 ताल, रगड़ के खैनी मुंह में डाल, तब फिर चेलवन हमार पता नाहीं कहाँ चला गए, अबे तक आएन नाहीं। पाँच बंडल बीड़ी खतम कइ डाए हम, अब छठो एक नंबर लगाए ही, पता नाहीं कहाँ चला जाते ससुरन, दिखाता ही नाहीं ना एको मिली। हाँ सरदार, बुलाए रहा का? अरे तोका कब से बुलाए, तू सबे अबहीं आवत हा? चेलवा लेट में का, कान नहीं कहाँ रहने आज। बैठा, ले बीड़ी धरावा, पिया जाए। चलो बीड़ी धरा सरदार को, पहले सरदार बीड़ी पिए। माचिस मारा है मन। ले सरदार। तोसे अच्छी बीड़ी ना जलत गया, 1 घंटा लगाया हुई में। कहाँ चलेगा सरदार? सोचत है यार, लूट पाट करा कतहूँ। कहाँ चली? अकेले यार करे लूट पाट करे। हाँ। ओकर दरोगवा का औकात ही, नया नया आ रहा है यार। और हमरे मारे सुतरे पर लाल कर दिस यार एकदम। मतलब अकेले अकेले चला गया, सरदार का ना बताया, हाँ? अरे सोचे कितना अड़प ली यार। मतलब जब अकेल लूटा सोचबा त चेला जाबे करबे। हाँ यार। तो सरदार तो ऐसे करे चेलवन यार। एका छोटकौना के लियाए गया होते हैं ना। छोटकौना है तोरे लगे रहा नहीं। कुछ लूटा उटा कि ना लाया है कि ना? कुछ ना लाया यार, पेल के एकदम बहा दे, बताओ तो जितना लूटे रहे वो ले ले। सरदार कौन चली फिर बतावा। का लूटे रहे भैया? अरे सोना चांदी रहन सब ले ले साला। अच्छा। हाँ। तो आज कहूँ लूट पाट होए कि नाहीं? जहाँ कहा वहीं लूट पाट मचा दी। दरोगा कहाँ का है? यहाँ टाइट दरोगा है का कौनो? हाँ, टाइट दरोगा है। अच्छा। तेरा बहुत आए। तो कौनो बढ़िया जौन है, एकाध कौनो जाते रहे, उन्हीं के लूट लीन जाए। चला। आज ऐसी जगह डकैती डाला, जौन बीड़ी, गुटखा, सिगरेट, पान ले, सब लूट ले। हाँ। टार्च, बत्ती सब, साइकिल वाइकिल सब लूट लावा। हाँ, चला ठीक है, साइकिल वाइकिल सब लूट पाट ले जाए हो। ठीक है, चला। चलिए सरदार, कौन चला जाए? आज बड़ी डकैती मारा कोनो छोटवार मोटवार देख के। साइकिल वाइकिल लूटे में बड़ी डकैती ना आया है। अब ये बड़ी डकैती हमरे तोरे लिए, जनते यहाँ छोटा मोटा चंडाल है ये यही। चला फिर कौन चाहिए लूटे। हाँ सरदार, बताओ कौन चाहिए? ले, एक बीड़ी उड़ी ले रहा, जहाँ अमलिया वहीं पी ले भाई। ओ सरदार, पछवा का खोसे यहाँ ये? अरे, जैसे अमेरिका वाले आगे टाई लगावत हिन ना, हाँ। तो ई अपने जौन है इंडिया के अटे ई नियम। अच्छा, हाँ। मतलब पाछे टाई लगावा। हाँ, ई पाछे टाई है, देखा ना, हमारा पाछे टाई है। हाँ, पाछे लगी बा। चला देखा सरदार, तुम लूटा पाटा। जुआ तो तगड़ा दिखाता साथी। हाँ सरदार, तगड़ा दिखाता है। अच्छा, ई जौन साइकिल वाला जात रहा है, एकर लूटबे कि ये दूसर के लूटबे? अरे, पहले एक लूटा, ओकरे बाद दूसर। व्यवस्था हो, सुनने की ना, भूखे मार डलवा तू तो। चला ठीक है। तो कहो तुसे कल कहा कि हम खाएन ना है ना, हम पादा ता आइए बैठ के। सरदार, ना पादे, पादे। रुक जा, हम खुदे पता लगा देते के पादेस। पता लगावा। अरे यार, बहुत गंधात है यार। बहुत तेज गंधात है। अब आधा पादा कह दी का एक बार? कह दे। आधा पादा नून सवादा, बाबा जी का घोड़ा पादा, ठाई ठुई ठुस, बाजार जाए भूस, ये पादे बा। तू यार सरदार, और यार ये डकैती करे है, लूटे, हाँ आधा यार, पादा करी ये आधा पादा ये करे हैं। चलो। निकल के निकल गया, मैं का लूटबे घंटा। चलो ठीक है, लूटा। तू सबे जौन है,